अरे भैया, उब्या। भैया, उब्या। आवा नहीं तब हियाँ मार होइ जाए फिर। का चाहत है, लफड़ा कैली? आवत है, बजाउब चालू करी हम इनका। बाद में कहा ना फिर काहे झगड़ा कैले है। का जनी कौन बतावत है, गुंडा बोलाए है बहुत बड़ा, कहत है डान है हमारा भैया। अबे कम बोल, मैं कहाँ घुसरब, कहाँ निकरब, पता ना लागे। हाँ, हाँ, बस ओका ऐसे बगदाए रहा, आइ गए, आइ गए छोटे, बस ओका थामे रहा। हे भैया, हे भैया, हे भैया। का बा हो? हे भैया, थोड़ के अगवा छोड़ दा हमका। अरे यार, हमका जल्दी यार। अरे भैया, छोड़ दा यार, जहाँ तक चलता है वहीं तक छोड़ दा यार। चला जल्दी बैठा। ए, एक जना मिल गया, हाँ भैया, पहुँचत ही। बस तैनात रहा मोर्चा पे। हाँ, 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 मोड्डा थामे रहा, पोजीशन ले रहा, पहुँचत ही। का बा हो, केस बहुत फड़फड़ाना है यार। अमा यार, का बताई, मैटर होइगा है एक ठे। मैटर? हाँ। कहाँ? अरे, उहे कंपनी गार्डन में यार। अरे यार, हमरो वहीं मैटर होइगा है कंपनी गार्डन में, हमहू वहीं जात ही। हैं? हाँ। अरे यार, चला फिर सथवे चल जाए, भले मिल गया यार। बहुत सही, बहुत सही मिल गया यार। यही कहा थन भैया, संजोग। हाँ। देखा, गजब मिल गए एक के जगह के। हाँ। कहो, कोनो सीरियस मैटर है का? देखा भैया, हम पूरा मैटरवा जानित ना है। हाँ। छोटे भाई के फोन आवा, हम तुरंते उठ के चल पड़े। हाँ। अब हमका तो इहो ना पता है कि इनके खुद के मैटर है कि ये कहू के मैटर में कूदा है। अरे, बहुत कलाकार है भैया, ओके कोनो भरोसा ना है। हाँ। हाँ, आए दिन मार के रहा था यार। अच्छा। हाँ, का जनी के इनके नाम अमिताभ धइ दिस, इनके नाम तो टेढ़ू होए रहा। यार, तू तो जैसे लागत है हमार कहानी सुनावत है। केस तोहार कहानी हो? अरे, हमहू अपने छोटके भैया से बहुत परेशान है। अच्छा। अरे, हम का, मतलब, आस पड़ोस, रिश्तेदार, नातेदार, मोहल्ले वाले, बहुत उजड्डा है भाई, राह चलते मार करत है। भैया, ये आज के जनरेशन है, ऐसे ना है यार, एकरे अंदर पेशेंट है ना है। पेशेंट? हैं? चला, जौन भी होए, भाई तो भाई होत है आखिरकार। हाँ, ये बात सही कहा था, अपने तो अपने होते हैं। बाकी सब सपने होते हैं। अब रावण जौन है, देखा कितना भी बुरा रहा होए, हम कहत ही लाख बुरा रहा होए, लेकिन ओके भाई ओके ताई लड़ा, ओके ताई मरिगा, ओके साथ ना छोड़िस भैया। सही बात भैया, ई तो लागत है जैसे तू हमार कहानी सुनावत है। काहे के यार? अरे, हमरो घरे वाले हमका कुंभकर्ण कहत है। बहुत सोइत है ना, यही लिए। अरे यार। बस खाइत है, सोइत है, खाइत है, सोइत है, ये कमो है करीत है। अबे जब फोनवा आवा रहा छोटके भैया के, हाँ। तो सौते रहे। हाँ। हाँ, तुरंते उठ के चल पड़े। हाँ, वो लगता हुआ हम घाने सा, बंडी उंडी पहिरे या चल दे या बिना बुसटे पहिरे। अरे यार, एका तो अबहीं देखत ही यार। अबे हम टी शर्ट समझ के पहिर के चला आएन यार, फोने बतियात बतियात। अरे यार, अब देखा कतौ घामे हमार जौन है सनबर्न न होइ जाए। हाँ? घामे से कौन संबंध होइ जाए यार? ए, सनबर्न। अंग्रेजी ना जानते मतलब तू, हैं, समझ गए। अरे जौन घमवा में देहिया जरि ना जात, करिया पर जात है। आहा, टैनिंग। टैनिंग ट्विनिंग ना है। रेडियो बाजा ना ट्यूनिंग करत है, एका सनबर्न कहत हैं, जान ले आज से। हाँ। हैं। ए, फोन आवत है यार। ए, भाई, भाई, क्या यार? अरे, 2 मिनट रुक जा भैया, सबर के गोली खा। अरे, हाथ चरस बोल दे, या खानी बहाए, हाथ तो आवत है। ए भैया, हमार फोनो बजता है यार। हाँ, बा। ए, यही हो रिया, यही हो रिया। ये वाली जेबी में देखा। होल्ड करा, होल्ड करा। ले भैया। हेलो, हाँ। और कह रहा हो बे? अरे यार, एकदम आफत कइ दिया का, प्रसव पीड़ा होती है का तोरे? पहुँचत ही भैया, अब इतना बड़ा मैटर कइ ले आ तू, थोड़ा संभाल ले थोड़ी देर, थोड़ी देर रुक जा। अरे अब तो हमका बुलाए ले, अब तो वैसे मैटर तो बड़ा होइगा, समझे? हैं? ये तो अच्छी लाइन बोलिस यार। रखा, ए भैया काट दे। ए, उनका कह दिया हम आ जाएंगे तो मैटर बहुत बड़ा हो जाएगा। हाँ। हैं। आ देखें जरा, किसमें कितना है दम, जम के रखना कदम। मेरे साथिया, आ देखें जरा, किसमें कितना है दम, जम के रखना कदम, मेरे साथिया। आ देखे जरा। टन, टन, टन। ए यार, मजा ला दिया भाई। लड़ौबी बे, लड़ौबी? ए, बचपन में बहुत लड़ाए ही। हमसे आगे केहू जाए ना पावत रहा। तोका सही कंपटीटर ना मिला फिर। ए, बहका, रफाएल यस। खुले मूते का अलगे मजा होत है। और का? हवा लागे। कौन है बा? हाँ? हियाँ जरत यह है यार, बहुत तेज घाम है। तू एक काम करा, हाँ, तू एका पहिर ला, तोहार संबंध बना रहा है। यह ठीक। पहिर ल्या, हम तो एक ठी पहिरे नहीं है। हाँ, चला आवा। वहीं आजा करियाई जाइत हम एक दिन में। नाजुस पाली बन्नो है हम। यार, भूख लाग गया है यार। तो बजरिया में आवा, कुछ खाए लीन जाए। हाँ यार। ए, यही फल वाले की दुकनिया पर रोका तो, एलर्जी मिले थोड़ के। हाँ, ले ला खूब एलर्जी। हाँ, मार करे का है। ए, जूस पीबा? हाँ यार, और का, जूस वूस पियावा, थोड़ के ताकत आवे। जूस पियावा हो, कैसे दिया? भैया, छोटा वाला 60 रुपए का है, बड़ा वाला 80 रुपए का। अबे, अबे जूस पिए का होए बे, मूत दीन जाए, बह जाए साला। हाँ। कुछ ठोस खावा जाए, ठोस। सेब, सेब कैसे दिया हो? 240 रुपया किलो भैया। का? अबे काहे लायक होत बे, जैसे काटा तुरंत लाल लाल हो जात है। हाँ। ए, केला हो? हाँ। तुरंत एलर्जी मिले। और का? केलवा कैसे हो? केला 60 रुपया दर्जन है। ए, 60 रुपया? ले आ मोर भैया, समोसा खा। अरे यार, बहुत गरम है यार। गरम तो बा यार। अबे तो केस गरमे खा चला जाता है, जरत ना ना का? जितनी आग हमा है ना, उससे ज्यादा हमरे पेटवा में लागी है। ओकर मुकाबले तो ये कुछ न होए। बतावा यार, 80 रुपया के जूस देत रहन, एक गिलास। और कितना? 240 का है। सेब। सेब, बतावा। 10 रुपया में काम होइगा। काम होइगा। और वो गरम गरम। अरे यार, फोन आवत है। अरे यार, ये फिर मिलावत हाँ। हेलो। अरे भैया, उब्या, कहाँ रहि गया? अरे यार, अजीरन कइ दे यार एकदम से। आवत ही। अबे, यही कंपनी गार्डन के बाहरवा ही, समोसा खात ही। अरे यार, भूख लाग रही, काव करी, खाए लागेन। भैया, उब्या। अरे आवत ही भैया, आवत ही यार, खाई बहाए यार तू तो। कब्बे से यही कहत हा, आवत ही, आवत ही। का चाहत हा, लफड़ा कैली, बाद में कहा ना फिर काहे झगड़ा कैले है। अरे थामे रहा थोड़ी देर यार, आवत ही। कैसे तो मैटरवा भा है? पता नहीं के है, नान भरे के हैं ढोल इसके। आवत है, बजाउब चालू करी हम इनका। और केकरे बल पे इतना कूदत है वो? का जानी कौन, बतावत है, गुंडा बोला है बहुत बड़ा, कहता है डान है हमारा भैया, बच्चा बभन गाँव वाले। बच्चा ससुर, कैदा आवत हाँ तोरे चच्चा। खाई जाइए कच्चा। बच्चा बभन गवा। का नाम बताया भैया? ए भैया, जैसे हमरे भैया के मैटरवा भा है ना, अदर पार्टी, वो ससुर कानी कौन बहुत बड़ा गुंडा बुलाए यहाँ, बतावत हाँ, बच्चा बभन गवा। हाँ बे। भैया। का हो? बच्चा बभन गवा तो हम ही ही। तू यहाँ? अबे सुन, अबे जैसे तोर मैटरवा भा है, ओकर नाम पूछ, अमिताभ है का? बहुत नाम अमिताभ है? हाँ। भाटा भरे के यहाँ नाम रखे अमिताभ। अबे कम बोल, मैं कहाँ घुसरब, कहाँ निकरब, पता ना लागे। बेटा, तार पूरी कुंडली निकल गया है। तो का कह ले बे? हाँ भैया, अमिताभ नाम है का? अबे फोनवा रख तो भैया। फोनवा रख भैया तो। वैसे एक बात कहब, हमार भाई चाहे जितना बदमाश होए, लेकिन वो कभो गलत बात के लिए ना लड़त। तो का हमार भैया गलत बात के लिए लड़त है? लड़त होए तब तो ये लड़ाई पक्का तोरे भैया गलती आटे। हम मानी ना सकित। अरे हाँ भाई, तू ही कहत रहा यार, तोहार भैया टेढ़ू आए। ए, तू तो कहत रहा, तोहार भैया पूरे मोहल्ला भरे में, घरे दुआरे सब जगह नाक कटाए बा। अरे यार, तो हम कहत रहे, हमार छोट भाई है, हमार अधिकार है, हम चाहे जौन कही। हमरो भाई का अधिकार है, हम चाहे ओकर टेढ़ू कही, चाहे छेड़ू कही, चाहे जौन कही। अबे, ज्यादा फालतू बात ना करबे। ए, फालतू बात ना कर, गलती मान। पहले तो हमारा कपड़ा निकाल। हमारा कपड़ा निकाल पहले। पकड़, एक ठी बिना बटन के टी शर्ट का दे दी। ना, ना, है कपड़ा वाले। ले, पकड़ अपन। अबे, एका बहावत है, तेका पता हुआ साले का आई? का है? श्रग है बे, ये श्रग है। तू साले बंडी पहिने वाले का जाना एके कीमत। गंधात है यार, अब एका धोवावे पड़े साले। ढेर बोलता है बेटा। अब है ना, यही लपेट के ना सरग, नीचे लगाए दे आग, सरक बाने से उड़ के सरग में पहुँच जाबे तू। एक तो यार अनपढ़ गवारन से भिड़ाइन ना चाही साले का। श्रग का बतावा, सरग बतावत हा, सरग बान बना देत हा। का कहे? का कही का? बार बार रिपीट ना करब हम। ते हमका अनपढ़ कहे? हाँ, और का, और क्या हुआ है तो कहिए देखाता है। चाचा से कहबे जौन समोसा बेचता है। ते ढेर बोलता है बेटा। बोलब तो। ते हमका जनती ना है। तोरे ऐसा ना बेटा, हम ट्यूशन देई थे, ट्यूशन। अरे यार, ट्यूशन ना बे, ट्यूशन। ट्यूशन। हाँ। ट्यूशन ना है, ट्यूशन होत है। हमसे ज्यादा अंग्रेजी ना जानते हैं। जा सीखा कर एके सहूर देख के साला हमका लागत है, एके भइवो ऐसे होए। अबे वो हमहू से बड़ा हरामी है। यहाँ हमरे भाई कोनो गलतिये नहीं ना। ना, नहीं गलती, हमरे भाई की गलती है। तो का, वही एक फोन कर दी ना बेटा, वहीं से मरते लाए तोहरे भइवा का। ओहो, अब हम रोके ही अपने भइवा का खाली। नहीं तो? अब तक केस ओस हो ही चुका होता है। अब दोनों भाई का मारत मारत यहीं पटरा कइ दे होई। PATRA पटरा। स्पेलिंग याद कइ लेबे, कामे आए। बेटा, बांका लइके आउब ना। आ दोनों भाइन का यहीं खचर पचर, खचर पचर, खचर पचर, खचपच, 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 छोट छोट टुकड़ा में कइ दे। का कइ दे? KAT, cut कइ दे। समझे? साला एक ठो पंच तो मार ना पावत है, पंच लाइन मारता है बात बात पे। अबे तो फालतू बात ना कर, पंच मार के दिखाई देगा, पंच मार के दिखाई। त हमका धक्का दे बे। अबे त हमका धक्का दे बे। अबे बहुत मारा जाबे। मिथुन चक्रवर्ती सीखे। अबे, अरे साले, फोन बना दे। रुक, रुक। हाँ, फोन में उल्टा बा। हाँ। अरे उबिया भैया। अरे हुआँ छोड़ा यार, तू हियाँ आवा बेचू की दुकान पे। का भा? मैटर होइगा है। हैं? मैटर?